बाबू, खोल ले बाबू, कोल्ला लाग बा। खोल ले, नाहीं पैंटवा में होइ जाए। तोहका सारी खोले के नाहीं बा, वहीं परा रहब्या, वहीं हगा, वहीं मूता, जौन मर्जी तौन करा। बाबू। हाँ। कल उनका पार्टी के जौन भय ना, हाँ। सब पैसवा में ले खतम होइ गए। तो? सुरती खाए के पैसा ना रहा, 5 रुपये दे दे। तोहका नसई बरे एतनी बेर से एतनी बहस भय, जानत हुआ कि 20,000 तोहका। अरे बाबू, तोहका रोके है, नसई बरे एतनी। जाए चंदा लियावा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। जाए। कहो, सुरजा, ये का करता बे? टाइल बैठा है, तोका देखात ना बा? अरे सारे घुरुआ में का करता है यहाँ? ये रुके बात, टाइल है, टाइल। टाइल है? हाँ, टाइल बैठा है। तो का झरात है रे, दारू रुपया का? 70 वाला पीता हूँ, शेर नहीं मैं चीता हूँ। अच्छा, 70 वाला पीता हूँ, शेर नहीं मैं चीता हूँ। हाँ। तो कौन पियता रे? दारू मेरा मत छूना, इधर से जाओ। चल बे घरे, चल। चलो। घरे ओरे ना जाओ, हम कहती हमका छोड़ दे, हमका पकड़ा उकड़ा ना जाएंगे सब तू सब। अरे सारे बाबू अइहैं तोका भाई बाल बे कचरबो करिहैं सारे। बाबू गांड तोरे। तोरे बाबू गांड। अरे बाबू गांड, ये चला जा, हमसे बात लग रहा। ठीक बा? अरे सारे पड़ोसी आए, मेरे कहा ते लिया चल, तई लिया चला, चला, चला घरे। एक दिमाग ना लगावा। पड़ोसी ना, तू यहाँ जा, तू के होते हमका छुए वाला। चला जा, हमसे बात ना करा, बता देता है। अरे सारे जौन तनिक पी के नसान है ना, हाँ। चुपचाप चला घरे। जितना हम पी यही ना, हाँ। इतना तू पी लेबा, चल ना पउबे। हाँ, तू बहुत का चल लेता, दिखाता, पैंटे मूत मारे, हाँ। काम होते ही दिखाओ। देख, नीचे बहत ना बाटे। फिर भी तो हमसे फालतू बात ना कर, हमसे मैं लगे चला जा। चल पहले घरे। चला जा, ना तोरे के ऊपर पुलिस केस कइ देब। पुलिस केस कइ देबे सारे, दारू अपना पिए आ, ऊपर से हमरे ऊपर पुलिस केस कइ देबे। तुमके जौन मारे आए बाटे हमका, भाई जाई तो अपने बाबू बताई दे हम। तोका मारे आई हम? हाँ। चला, चला चुपचाप घरे। घरे हम ना जाब। चल। ना, हम घरे ना जाब। हम नशे हमारे बाबू हमरे मरिहैं। हम नशे में ना जाबे। चल घर। हम कहा थे हमका घरे ना लेके चला, बाबू बिगड़िहैं। का बे, तोका देखात ना बा का? हमका देखात, तोका देखात कि नहीं? देखत ला कैसे बात करता है, अरे यार भाई, लागत है। अरे यार भैया, दारू पिए बाटे यार। ज्यादा? अरे भैया, ज्यादा यार। ज्यादा? अरे यार भैया, अरे भैया, तोरे गोड़े गिरते यार, ज्यादा यार। नशा बाटे, नशान बाटे साला। अरे यार, इनका देखनी चाहिए, रास्ता से बढ़िया मिलना चाहिए इनके। का समझा ला ना भाई। का समझा ली बे, दारू पिया, चल चुपचाप घरे। काम नशे में लागत है। चल। हाँ, बताई यार, आज हटा यार। आयो रे माँ। तोरे चक्कर में आज वो माँ काला पकड़ ली ना, ओका औकात। केहू आया हमका कबो मारे होए? अरे सारे दारू पिया है ना, पकड़ तो कचर दे, हग देता सारे। कड़िया का उनका भाई दिखाई हमारा का औकात क्या है? कुछ ना औकात क्या है। भाई रुका रहा, बतावत ही। का बतावत है तू? भाई हम बतावत ही उनका थोड़ी देर में। आज का बताई भगवान। कक्कू, ए कक्कू। हाँ, हो। अरे ले इनका पकड़ा, अपने बेटवा के। का भा हो? कुछ ना बाबू, हम नशे में ना बाटे। हाँ। ए रास्ता में आवत रहे, हमका मरवाए ना, जेब में हमरे 2-4 हजार रुपया लऊ ले। कैसे मरवाए हैं? मरवाए पता ना गिरान है, बहुत मरवाए हैं। है ना, ये अरे कक्कू दारू पिए बाटे सार, हुआं लड़ाई झगड़ा कइले, वहीं गिरा रहन सार। अरे बाबू। अरे तो का? अरे बाबू। दारू जिन पिया करा, मारे यहाँ एकदम इज्जत खराब। दारू ना पे बाटे बाबू। तब का पे यहाँ? दारू ही मरवाई तुमका। दारू मरवाई से? किए मारे हैं? दारू मरवाई से, मरवाई से। दारू मरवाई से? तोका 20 दार रोक चुके कि दारू जिन पिया, जिन पिया बेटवा, तू मारे यहाँ एकदम जान अरे, अजीरन कह दे। तोहका पता ही ना, हुआं टाइल्स पे बैठा रहे, ससुर गोबर पे बैठा रहे, कहा था टाइल्स में बैठा है। इनका कुल टाइल्स ही दिखाए, हाँ। गोबरे बैठ जाइए, हाँ। चाहटा में बैठ जा, हाँ। घूरे बैठ जा, तोहका कुल टाइल्स लगी है। ना बाबू, वो टाइल रहा ना, झूठ बोला था, नहीं पिया है ने। अरे सारा, झूठ ना बोल बे, अपने आपे कक्कू पियत रहेने, हम आए देखे पियत रहेने। ए, पिया है ने। कहो। हमार निकुर सूख ला, हम ना पिए, ये नहीं पिए हैं। बाबू, नहीं पिए, हम गंगा उठा ले। के गंगा उठौब्या? पानी वाला। पानी वाला? हाँ। नहीं पिए। कहो, काहे पियावत है यार? अरे यार कक्कू, हम ना पिए यार, ये अपने आप पिए बस यार। ये कहाँ मिले तो कहाँ भागत है भाई? ए, तो हुआं हम बकरी चरावत रहे, लिया के पियाए ने, ओकरे बाद हम टाइल पे लेटा रहे, आए ने। नाहीं कक्कू, हम ना पिया ही, देखा सार पैंटे मूते मारे बाटे। मूते ना बाटे बाबू, सही चला बोल। तोहका आज हम पियाई था, घरे चलत। हम ना, नहीं पिया बाबू। अरे सारे, भले यार कचरा जा। उहे पिया है बाबू। ना, ये तो है आदत खराब क्या है, बस नहीं। इतना ठीक से बैठी रहा। दुल्हनिया। का बाबू? हियाँ आवा। का जनी का भा? का जनी का भा का? इनका ले, इनका समझावा। ये रोज रस्ता बिरस्ता कुल गिरत परत है दारू पी के। हम इनका समझावत समझावत हार गए। जब बाप होइके तू ना समझाए पावा त हम भौजाई होइके इनका का समझाए इनका अब तूहिन समझावा, जानत हो, हम जात हैं। एकदम से बह गए, जैसे पानी के बहेत ना बहत, वही तरह बह गया। अबे सुधरे वाला ना है ना। जब तक तोहार नाक निकुरा कटाए न लेंगे ना, तब तक सुधरिए ना। हमार तो वैसे कट गई बा, अब इनका समझावा, जौन समझाए पावे सुधर गया, हम जात हैं, हम अजीरन होई। एक जने लायक रहे ना, कल निगाह से ही नालायक होई गए। हाँ। मारे यहाँ तो कुल बेइज्जती कराए धई देत, हाँ। तोरे होश हवास ना रहत है। अब इनका समझावा। दिन और रात हमेशा पे तू बोच रहत है। बतावा कैसे होए, ऐसन तरह काम चले तो है, हैं? बतावा, अपने मन खोई गया है, अपने मन खोई गया, कबो सुधरिए नहीं, हैं? कैसे होए बतावा, तू ऐसे रहबे तो घर चले इस तरह? जब तक हमार बियाह ना होए तब तक हम रोज पियब। अरे हाँ, ये जन्म में ना, अगले जन्म में कबो न होए। तू सारी जिंदगी रड़ुआ न रहत, बताया, ये हमार आशीर्वाद आ। जौन तोहर चाल बा ना, बियाह ना तो गवन होए। आधी उम्र बीत के हमार बियाहवे ना होता, लागत होबो न करे। तो जब दरुइया पी के हमेशा बौरान रहबे, तो का मेहरारू मिली है? जहाँ होता रहे, ऊ ना करवाए देब, इहो जान लेहा तू। अब हमका लागत है, मिले उले ना हमका मेहरारू, हमसे बियाह तुहिन करा। हम बियाह करबे? तैहरू नाती का तू बोलत हा, तार भौजाई है यहाँ, एकदम ता ये झोटा ही पकड़ उछाल ले, जौन बता देत ही। बियाह करा ना, हम जार का मर गया। मर जा तू, चाहे उफर परा नदी गाड़ू भिलाए जा तू। फांसी लगा ले हमसे बियाह करा। फांसी लगा ले तू, कल के बजाय अजुए चला जा, हमका कौनो फर्क पड़े वाला ना है। फांसी लगा ले, बहने लगाओ। पहले ही बता, ते अपने गंदी जबान से कैसे निकाले है ऐसे शब्द, आय? तो भौजाई है, ऐसे बोलबे ते? आय? हाँ, हमसे बियाह करा। हमें तो का बियाह करवाई थी, चला, तोरे भैया से बताई तो, तू ऐसा ना सुधरबे, पखर गया है। तैझरू नाती। हे, हे, तू इहाँ का करता हा? का भा? बताओ, तोहार दिमाग खराब है, तोको कुछ जाना है ना, घर में का होता है? अरे, का होता है, बताबू? बताओ, तोरे भाई की मजाल, आज इतना उल्टा सीधा बोले से कितना बेशरम हो गया, ओकरे शरम लिहाज आवे कि ना? हमसे शादी करे के कहत बा। दहियरक नाती मूत पी पी आवत है, बौरान रहत है दारू पी पी, रातों दिन बौरान रहत, कहता हमार शादी जब तक न होए तब तक हम इसे पीबे ना, तू हमसे करा शादी। बताओ, उनका हम भौजाई और मेहरारू ना जनात हियाँ, दहियरक नाती का इतना दिन से पोत खियावत ही। ओकर साले के इतनी मजाल कि तोसे शादी करे कहत बा? हाँ, और का, बतावा, तार भाई है ना, बतावा, इनका हम बनाऊ खियाऊ, दहियरक नाती का। सारी कमी है बाबू के, जब जानता है लड़का जवान हो गया तो ओकर शादी बियाह करे के चाहिए, लेकिन ये सब ढिलान रहत हैं, ये ऊंच नीच होए के है, एक दिन होए। शादी का, जब लायकदार नहीं है तब शादी होए ना बाबू, कौन गलती है? जब हमेशा लोखा लफंगा के साथे घूमत आ, पी पी बौरान आ, रातों दिन तक केउ शादी करे, आपन बिटिया के जिंदगी बर्बाद करे बरे? अरे मेहररुआ आ जाए तो दरुइया छूट जाए ओकर। अरे तो ले तू कराए दे ना, ना तू जौन देखा था जौन ढर्रा अपना आया है, ओकर भौजाई और माई बहन कुछ न जनई है। जेहन के पाए तेहन के राखे। शांत रहे, अपनी शिकायत करे पड़े बाबू से, इस तरह काम ना हम भाई, हम कह देता इनके जबान में कह दे, लगाम लगाए लेना, होश में रहिए ना, जिनका हम अबे मुँह से बात करे या फिर डंडा से हमका बात करे। तू रह जा, रह जा, तू बोला जी, आवत ही हम। दम मारे है, दिमाग खराब कर दे। अब की सावनमा मोर सरहजे अपने घरे बोलऊ तू ना, अपने घरे बोलऊ तू ना, अब की सावनमा मोर सरहजे अपने घरे बोलऊ तू ना। पूड़ी बनऊ तू, कचौड़ी बनई तू, पूड़ी बनई तू, कचौड़ी बनई तू, लहसुन मरचा कई चटनिया, हमका तन चटई तू ना। ए बाबू। हाँ। का करता है यहाँ? अरे का करता है, यह उखिया मार जानत हुआ, खर जाम गया, हम कहे साफ कर दी, बरसात के सीजन आया है। इहे सब करबे, घर में कुछ और देखबे। अरे तो घर में का देखी बाटे, तो तू सब देखब, हम का घर में देखब? अरे तो होत का बा, का तोको ना पता बा? का होत बा, हमका का पता? जौन है कि शराबी औलादवा पाले है। अरे तो का भा? अब जौन ना तौन करत बाबू, तोका देखात ना, ना कि जवान हो गया, शादी बियाह का करे क्या नहीं? अरे अब जवान तो हो गया है तो करी का, बतावा? अब जान ले कि अब इतना गलत कही जात बा, बताओ, भौजाई ना छोड़त बा। भौजाई ना छोड़त है? अरे अपने भौजी से कहता बियाह करे, बिना ना कहता जहर खा के मर जात। अरे तो ओके इतनी मजाल घरे में? अब तू सोच ले, जब अपने घरे में ऐसे करता है तो बाहर बहन बेटी के देखे, रोज रहन आए तब ठीक है। अरे उहे नहीं, आज जब घरे में यह तरह ई हाल करे यहाँ बतावा, जब ना छोड़ा मार, मार गरिया दे, तोहू कहबे जाना बड़वार भाई होके मारे हा। अब भाई जब जौन जौन के आदत होत है, सब बेकार रहेगा, जान ले। देखा, चल के समझा दीन जाए, नहीं बतिया के लारी बगल हो जाए, बहुत बुराई। बुराई होए, बतावा, घर में ई हाल बा। ई हाल बा। हाँ? तो इनका जाके समझा दे ना, फिर हम समझाऊ तो फिर ठीक होई ना। नहीं तो एका समझा दीन जाए कि जो ना, आपे जानत हो, ई करम छोड़ द्या, दारू छोड़ द्या, नहीं तो बहुत बड़ी बुराई हो जाए। वही चीज ना हमके बतावा, सीनियर घरे कहाँ पहले करम तो उसी ना कहा, डायरेक्ट हमके लेके जाते तब उतना ठीक है। नहीं, अब बताए यहाँ एका हमका चल के समझावा। एका हाँ चला, एका जानत हो, आवा। समझा दीन जाए, चला। जा देखा बाबू। देखा था? देखा, देखा यार, था। पखरा है। है? उठावा इनका। हाँ? तू हियाँ पखर के खर्राटा लेत हा, जानत हो? हैं? का बाबू? का बा, कहा दुल्हनिया का? हम का हो गए? अरे, अबे हम जानत हुआ, सुने हैं जानत हुआ, तू कुछ कहा ओका। तोहरे कुछ लाज शरम है? बैठ जा कहत है। हैं? कुछ लाज शरम बा तोहरे? अरे हम का हो गए, बोलावा? हाँ, का बा बाबू? जानत हुआ। कुछ ना, इनका जितने थूरे उतने ठीक है। अबे हाँ। दारू पी के उधर रात रात की जानत हुआ, तोका चिन्हाए ना। भौजाई यही की के यही? हैं? जौन मुँह निकरे उहे जानत हो, बोल देबा। नहीं। तो का ऐसे कितना मारी हम, या गे तोसी। समझाओ, समझाओ। तो ऐसा औलाद जानत हुआ। नहीं, इनसे पूछा कि आज के बाद ऐसे उल्टा सीधा हमसे बोलिए, बात करिए। हम का कहे बाबू के का? ले, अब पूछा, देखा। भौजाई से अब देखा। तो कहा है। कहत रहे हैं अब देखा। अगर हमसे, अगर हमार बियाह न होए, तो हम मर जाब, हमार बियाह तू हमरे साथे करा ना, हम मर जाब। बतावा, कहा कि ना तू? बियाह करबे? हम कब कही? अबे नहीं बाटी जात हो तोरे साथे बियाह करे बरे। तो बाबू ता दिखावा, हम कहे। ले। अब अपने मुँह में कहबो भाई नहीं, ओकर बाद कहता सबूत देखा। उतर गया तो भुला गया तू। चला ठीक है, सब जने मन फंसावा था, घरे में छोड़ के ही, हाँ, गलती मान लेता। हाँ, गलती मांगा, माफी मांगा। हाँ। मान लेता ही। हाँ, गलती मानता है। हाँ। गलती माने काम होए, ऐसे बतावा था तू। नशे में रहे, कहे ना, लेकिन हम कैसे तो हम कहा थे, तू दरुइये पीबे, जो तो हमन कहे नशा में तो उनका हबे तू। हमें कहा था ही, हमरा ही ना समझ में आवत, तू दारू पी लेबे, तेकर मतलब थोड़ी है, जौन मन चाहे हमका उल्टा सीधा बोलबे तू है। बाबू, हमका लागत हम कुछ कहे ना बाटे, अब जौन कहा था मान लेता ही, हाँ, सब अकेले ही घरे में छोड़। अरे यार, तो ऐसे बाबू भाई देख ले, ऐसे गलती करके मैं इनका कहते दारू छोड़ दे। बाद दारू बिल्कुल जानत हुआ, बिल्कुल पिए न पाउबिया, अ जिन पिया, अच्छा, इज्जत चाहा तो। आज हमका कहन भैया नहीं सके, वो बेटिया बहनी पतोह कहिया तो का होए, तो का मारत मारत ही रस्तवा मर गया, ऐसे बेड़ बेड़ हो गया भूसा। इतने दिन से हमका पोस खियावत है, जो ससुर ना आते। हमसे बियाह करे। बतावा, आज तक हम दारू कदी लखित ना, बतावा, ससुर हमसे, हमरे बात के पी पी है, अपने मन करता है, दुलार कह दिया है इनके। ओकर झंगरुआ सिखाई बाबू। झंगरुआ सिखाई से? जब लफंगा संगत करबे, वह झंगरुआ जाते तो इहे होए। तो यहाँ बताई, वो होता है, पूछवाई थी उसे। का बा भैया? कहो तो उनका दारू पिए के बताया है? कुछ ना बताए, सारी पागल आए, मैं पी के लोंडा भरा है। बतावा, इनका मनई ले आया, ले आया घरे पहुँचावा तो नहीं दोषी है इनके ससुर का। तो का जे पहुँचा दे, वह दोषी है, हैं? हम तो भाई आज के बाद इनका बनाओ खियाओ ना, पे चाहे खाए पिए, चाहे बिन खाए पिए। ठीक है बाबूजी, होई गया हमसे जौन होई गया गलती, सब जने मांग फंसावत है। अरे यार, तुम कहते फंसावत ना आए तो का? कौन जे तुमका के खवाए बनाए, तुम बतावा। हाँ, तो वैसे सब तो का कहें कि ना रहा, गलती माना। हाँ, हम गलती मान लेते हैं, हाँ। माफ कर दे। आज के बाद। हाँ, हाँ, आज के बाद। चलो ठीक है बाबू, कोनो बात ना, एक बार इनके गलती के माफ करता ही, लेकिन आज के बाद अगर ऐसे बोलेंगे तो फंसावत है। का बाबूजी मारेन का तो का? मारे ना हो, घर के बात या जाए दे, हो गया, समझ ली नहीं। अरे एक सी बाबू, बच्चे कुछ चुगली ना करा। अरे इनसे कुछ ना करा, लेकिन तू नहीं कहा था ना, इनहू के साथे ना देखी तोका कल से। अरे ना आवत है। हाँ, तोका ना इनके साथे देखी, ना उनके सबके साथे देखी, केहू के साथे देखी, तू हमारे घरे रहा। दिखाना ना पड़ी, डर लखा था। हाँ, या जी हो जा। सुना था। ना ये, देखे कई दिन तुमसे गाड़ में रहता। तोका करे के ना बा, बस इतना जान ले। अपने काम से काम। अब बाबू हम ना रहो ओकरे साथे। बुलाए, बुलाए। कहा था तू जाओ ओकरे साथे। बुलाए, बुलाए, पार्टी करी है, हियाँ गोस बनवता, हुआँ मुर्गा दारू चलत ही है, तो पार्टी मनई हम जानित नहीं। पी के आउबे हुआँ से, हियाँ नौटंकी करबे। एक दिन बाबू करे यहाँ, लिबराना करे, उके पाए रहे, उके एक दिन खर्चा कर दिन, तो रोज उके ताना मारा था। हाँ, तो उहे का करबे? खर्चा कर दे। उहे पी खा के तू लुंडी जाबे? तो जौन पावा लग जा, पी ले। और घर में जौन साग सब्जी, तेल नून आवत है, कितना ये देखा हो, देखा। सगियान हो गया, बदेला ना यार, समझे कि नहीं? अब जौन कमाई के ले आ जानत हो, जितना संझा का हमका पैसा चाहिए, बस और कुछ ना जाने। माइक दे पाओ, माई हमका देथिन, माइक दे भाई। हाँ, चला तू माइक दे, हम बाबू के दे। हाँ, तो ठीक है, दे। हाँ, क्यों से दे? हाँ। क्यों से दे? कायदे से रहा, तबे तहार शादी बियाह कीन जाए। जब तू रोज पी के बौरा रहबा, तहार कहाँ शादी बियाह करबे? के आए? के रहे? के रहे? जो तोरा साथे रहे, उ जिंदगी बर्बाद हो जाए। अब अगर कल से अगर दारू पी के घर में आए, तो ई घर तोरे खातिर बंद है, तोका बता देते ही, बाबू के सामने कहा थे। तू जौन मत जाओ, मत जा, चला जा। आज नोट कर ले, हाँ। ठीक है बाबू, लेकिन ना पी कहेंगे तो ना भगा देगा। ले, हम कहाँ बहु पी के आए ही? ए, कबो पी के आए हैं, इनके तो कबो सुनबे न भाई, घरे में। बताओ, बताओ। हाँ। मजाल हो, मजाल हो केहू बता दे कि मंगल 1 रुपये की दारू खरीद के पिए हो। हाँ, केहू पिया दे तो बात अलग है, समझे? लेकिन बाबू, के पिया दे पी लेंगे। अरे तो पॉइंट पकड़ा बाबू। पार्टी वोल्टी में कबो 1 रुपये के अपने खर्चे से ना की। मान ले कबो पी के आए होंगे तो हम कबो जान ना पाए। बियर पीत है। बियर पियत हैं, दारू। कबो हम जान ही न पाए कि आज दिन तक ये पियत हैं। चवन्नी अपने जेब से लगाए के हम ठेका पे ना दी, देखा तो जान ले। देखत है तू पी के कतौ रस्ता में केउ तोका पहुँचावे आवत बा, घरे में आवत है तो खादी, नौटंकी खादी पाँची के पैसा दीन जाए, जाबे ओका पी लेबे। और बिया बसरा के दिन जाए, वो जोताई देबे, वो कहाँ जात गया था, पी पी अपन पार्टी मनावत है। सब्जी के पैसा दे दे तोका दारू जान थो, फिर रस्ता में पी लेबे झोला लेके खाली। अब भाई होश में आ, तोरे समझ में आवता है, जहाँ दुई घूंट मारे तहाँ सब भुलाई जाबे, का भुलाई जाबे। ठीक है, अगर समझदार होइए तो इतने बोले से इनके समझ में आ जाए चाहिए, ज्यादा बोले कोनो मतलब निकरे वाला ना ने, बात खत्म करा यहीं से। लेकिन आज हमका कहन, बिहान अगला कहिए, अभी आदत छोड़ दे, पी खा लें, तो इनके होश ना रहा। अब इनका थोड़ के ध्यान दे रहा। ध्यान ना है, अगर हमका तू छूट दे दे, इनका हम सुधार दे। हाँ, बिल्कुल एकदम छूट है। अब इनका संझा सवेरे इनका ध्यान दे रहा। चला। बाबू, कुल ना करब। जा, हाँ, जा, बस। बाबू, बात कर। चुप मार के जा, काम करा पाए। बाबू। हाँ। कल उनका पार्टी के जौन भय ना, हाँ। सब पैसों में ले खत्म होइए। तो? सुरती खा के पैसा ना रहा, 5 रुपये दे दे। तोहका नशे बरे इतनी बेर से इतनी बहस भय, जानत हुआ कि 20,000 तोहका। अरे बाबू, ना। तोहका रोके है, नशे बरे इतनी बेर जानत हुआ कुल बहस भय। अब ना ले बाबू, हाँ, तू अबे मांगत है कि सुरती दे दे, सुरती बरे। अब ना करब, अब ना कौनो नशा ना करब। कुछ नहीं, तोहका लइ चलते घर में बंद कर दिए, नहीं। जानत हुआ खुले न ताला। नहीं बाबू, जब तक तू छोड़ न दे दिया। चल, चल, तो हाँ बाबू, राजा करे बंद करे। चल, कौनो लड़की है का? नहीं, रहा, जब बंद रहबे 24 घंटा, तब अरे बाबू, राजा, खोल दे। सब उतर गया, सब। खोल दे। बाबू, खोल दे बाबू, कोल्ला लाग बा। खोल दे, नहीं पैंटवा में हो जाए। तोहका सारी खोले के ना बा, वही परा रह जा, वही हगा, वही मूता, जौन मर्जी तौन करा। बाबू, खोल दे अब। नहीं, ना खुले। अब हम कौनो नशा ना करब। कुछ ना, खुलबे नहीं करी। यही बैठ के रखाओ। खोल दे, जाबे कामे। कामे ना, कतौ भी जा, लेकिन खुले ना। सुनीलवा बोला रहन, जाग रहन कमाए। कतौ ना जाए के बा। जाए दे बाबू। कुछ ना। देखी के खोला था, यही बैठ के रखाओ, केउ खोल दे। वहीं रहा, परा वहीं में। खोल दे ना जल्दी, भैया बुलाओ। चाहे जेका बुलाओ, देखी के के मजाल आए, खोल दे। बुलावा जेका बुलाओ, खोल। कहा तई बाबू? हाँ, का बा? लड़किया थई गए हैं ना, भोई के जौन गलती कई देहन, कई देहन, का हुआ? अब तू उनका घरे में बंद करे रहबे? अरे, ये बार बार सब केउ का जानत हुआ, कहत रहत है कि ये सारी का आदत खराब हो गया है, का करी अब? अबहीं इस तरह करब ना ठीक है, जो ना जाते ही हम खोल दे कहा। अबहीं चार मनई जब हियाँ से जब खोलबू ना, ई संगत पाए फिर निकल गया जानत हुआ। तो बाबू जेका सुधरे के रहत ना, वैसे बातिन से सुधर जात है। तू दरवाजा में बंद करे उनका ना सुधार पाऊ। अगर सुधरे के होए, संझा सवेरे उनका कायदे से समझावा करा प्रेम से, तब सुधरिहैं। ऐसे तरह ना सुधरिहैं, एक तोका दरवाजा में बंद कर देबा, सुधर जइहैं। चला ठीक है, अब घर एक मान जान थोड़ा मालकिन गया, एका जाए, अब एका समझाए दिया ठीक से, ये अब ठीक से रहा ये। ठीक है। हाँ। जा, जा, खोल हाँ। दे। हाँ, जा, खोल दे। चला। छोड़ा दू हमका। आ सुन ले हमार बात एक कान खोल के। हम बाबू के मना चुना छोड़ा तो दी नहीं अब की, लेकिन अगर हमार इज्जत राखत होया ना तो सुधर जाया, कायदे से रहा ना। अब की बाबू से मना छोड़ा दी नहीं, अगली बार तू बंदा ही रह गए। ठीक है। जान ले। अब हमार कौनो शिकायत ना भाभी। हाँ, ठीक है। लेकिन भाभी, ना तू जाने तो काम जाने। बाबू पैसा ना दे, 5 रुपये तू ही ले गया। अब वह तड़ाक से नहा दे कि तो ये चला जाया। ई कबो नालायक सुधरे ना, जीव लिया ले। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बा बाबू? हियाँ आवा, घरे में बैठी यहाँ। कहा त है? का भा? अरे धान ओन न लागे? बाबू, हम धान कबो लगाए ना यही नैहरे में। ना लगाए यहाँ तो चार मनई के बीचे में रहबू, जैसे लगावत है, देख देख मनई लगावत है। अरे तब चार मनई लगाए हैं तब लगावत है, हम लगाए ना रहत, हम कैसे लगा ले? वही में जब रहबू सथुआ में तो सब मालूम पड़ जाए कैसे धान लागत है। उही बेइज्जती होए, चार मनई और हँसी हैं। केथक बेइज्जती होए? अपने खेत में कौन बेइज्जती है? नाही, जौन मनइवा आए हैं का, सब अपने घरे कहन, बहरा आंसू एक तो आएन, चार मनई अइहें, जौन आ सब बाटेन, जय मनई यहाँ त घरे के, हाँ, ये कहिए कि फलाने के पतोहिए, फलाने के मेहररुआ धान में लगावे के सहूर ना ने, सब बेइज्जती न होए। कुछ न बेइज्जती होए दुल्हन, आपे खेत आ, अब वही चार मनई के देखी देखा जानत हुआ धान लागत है। अब अपने खेते में ना लगाए त का वहीं जाए दूसरे खेते में लगावे? घरहूँ त काम बाटे, लगाउबे कबो जब समय आए तो, जब सहूर ना ने अबे ना लगाउब, जब कबो जरूरत पड़े त लगावा जाए, देख। सब सहूर हो जाए, धान लगावे के बा त ओका लगावे के पड़े। ना लगाउब धान ओन, अबे तक कायदे से कहा था, इतना समझ में आवता, जब सहूरे ना त कैसे लगाई, ना लगाउब। जब हुआँ जाबू तब तो सहूर होए, देखा देखी मनई काम करत हम जाबे ना करब, मेरा चहटा लाग जाए। चहटा लाग जाए, तो वहाँ पक्का जानत हो धान लगाउबू? जब कबो ना गए ही लगावे चहटा में धान, तो आज कैसे चली जाए? हियाँ हमरे हियाँ धान लगावे के पड़े, खेत परती ना रहे। हाँ, तो मनई कह के लगवावा, हम धान ना लगाउब, घरे काम चाहे जितना करा ले। हाँ, तो इतना इतना चाउर जानत हो, भात तो खाबू। इतना ना खाई तो इतना ही खाई। हाँ, तो खात हू तो इतना ही खात हू, लेकिन खात हू तो बिना भात के ना चलत। तो का जे खात हुए करे तो हाँ, तो जब घरे में है तो ओका करे के पड़े, जे करे उहे खाए। हम ना जाबे लगावे, चाहे खाए देबे, चाहे ना खाए देबे। ना खाए देबे, नैहरे से मंगा ले। नैहरे से, हाँ, कै दिन नैहर काम दे। अरे, जय दिन का, मतलब, जय दिन जियत रहा, तय दिन नैहरे से आए, मर गया, खेत परती परा रहे। नाहीं, मनई मजूर से होए, अब का अबे मनई मजूर करे आ, लेकिन अब हम ना धे चाहता, उन चला, एऊ ना धे। हम कहत ही, अपने खेत में धान लगा, कोनो बुराई है का? हम लगाई ना पाए, तो हम चहटा घाम लागत है, हम जाबो ना। सब मनइन यह धान लगावत हाँ। जानत हो, दुलहिन बलहिन सब। इतना जोर घाम है, बताओ तो, हुआँ ले जाइए, हमका मारे परे हाँ, घाम है, उनके घाम ना लागत है, तोरे घाम लागे। घाम तो लगता है, हाँ। घाम लागे। हम भाई ना घामे में काम करे ही, और ना चहटा में धान लगाई, ना हमरे धान लगावे सहूर है, हम जाबो ना लगावे। चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा। बता देत ही। अब का बता देती है? बता देत ही, अब बेटो के भेजे रहा, तबो कहे है कि जा बता दे, हम ना लगाउब धान। धान तो अबकी तोका लगावे के पड़े। कोनो जबरदस्ती है हाँ, ना बाबू? जबरदस्ती है, धान तोका अबकी लगावे के पड़े। ना लगाउब, जा। कैसे ना लगाउब? ना लगाउब भाई, आराम से कहत ही, ना समझ में आवत है। ना सहूर है, ना लगाउब भाई, एमे कौन जबरदस्ती बाटे? सब सहूर हो जाए वही, धान लगाउबू तो। हम सीखबे ना करब, सीख लेब तो तू हमइन से अकेले लगवाबे। हाँ, अकेले लगवाबे तो। मनई ना करबे, चार ठो मनई रही है, एक मनई घरे के रहे, जल्दी हो जावा करे। ना, कम से कम रह दे। एक मनई मजदूरी बचे। चार मनई दे पाउबे, एक मनई के ना दे सकते हैं। अरे, हम कहत है, कुछ हुए बच जाए, तब ठीक है। हमरे ईरखा दोख परसन ताप के मारा जाइए, चला ये अटक के मारे। जब लगावत ही रहबू सबके साथे, हैं? सबके साथे लगौबू तो सब मालूम हो जाए कि कैसे लागत है। हम जब देखे न होई, जान करे बेशक ना, लेकिन देखी थी, अगर मनई जे लगावत है ना, आपे पाटा लग भाग जात है, बीच में छोड़ देंगे, हम वहीं अटकी पड़ी रही तू आपे किनारे रहू, मनई देखी देखा काम करत है। हम ना जाब लगावे, जा। तू न जाबू त आखिर जाए के, हमका बतावा। तू जा, ओए जाए। सब मनई ना करवाए दे, धान तोहन का अकेले ही लगावे के पड़े फिर। ना करवाए देता, हाँ। खेत परती पर रहे, लेकिन धान ना रहा। और का, खेत हमार परती पर रहे, धान ना लगाबू। ना लगाउब भाई। लगावे के पड़े धान। ना लगाउब। हाँ। जब कई दिन ना लगाउब त ना लगाउब। अब तोरे ईरखा दोख परसन ताप है, जबरदस्ती हमका घसीट के ले जाता धान लगावे पर। केहू और ससुर अपने पतोह के साथे इसी तरह करत ही? सबके पतोह जात यहाँ, जानत हुआ धान लगावत यहाँ, निरावत यहाँ, सब कुछ करत यहाँ। करत होइहैं। हाँ, तो ही नहीं नोखे के जानत हुआ, ये घर में बनवा खा, चो मार कोलरी रहा, ये काम है तो है। कोनो तो गा है, हाँ। सब केहू गा है, हम घर ही, कोनो जरूरी है कि सब चला जाए? हम कहत है, खेतवा पूरा घर भी मिल के कमवा कैले, त का कोनो बुराई है का? बुराई नहीं है। घरे में, घरे दुआरे केहू ना रहे, चली बहरे सटक के मार के आई, घरे करी। घरे दुआरे के 4 दिन के सिर्फ काम है, बस खाली 4 दिन के। होए 4 दिन हाँ, के, हम ना यही 4 दिन में निकुरा फूलत बा तोहार सबके। हाँ, निकुरा फूलता है। जा, ना जाबे। जाए के पड़ी, धान लगावे तोका चले के पड़ी। हाँ, अब हलबंसी यह बा कि तू चला, धान तोका लगावे के पड़े। ना जाबे, जब कह दिन बाबू ना जा, परेशान जिन करा, जा चला जा, हट जा, काज ना करा, चार ठी मनई लखत होइहैं तोका। तोहका चले के बा। ना जाबे, जब कह दिन तो का हुआ? कैसे ना चलबू? ना जाबे। हाँ। नहीं, ये जात हो, एमे चुप मार के सोवा था, दिन भर दोपहर में। हाँ, भा के तक चाहे होला घर ही है। अरे घर का इनके कहत है, चला धनवा लगवा लिया, तो कहत कि हम जाबे न करम, गोड़े पे चहटा लाग जाए, ये पक्के धान लगाई है। कहो तो कहू चला हम आवत ही। अब बताओ, हुआँ आधी बेरन उचल गया, आधी धान लग गया, तू बे घर से निकरबे न केहू। यार, हम कबो नैहर में धान ना लगाए का, तुहू पता बाटे, काहे बरे हम जाई, बेइज्जती करावे जाई हुआँ? हम कहत है, कौनो कमो के पेटवा सीख के आए रहत का? जब हियाँ करबू खेतवा में, तबे समझ में आए कि नहीं? लेकिन हम जाबो अपना भाई जौन कहा साहब। जाग तो पड़े तोका। तू के था बरे आ गया, बाबू कम रहन का? हमार है पानी ले जा, सब पियासा है। तो ले जा पानी दे, मनई पियासा है, पानी पिए ना है, जौन हटे, ऐसे लखत रह जाएंगे पानी में बेचारे। हम कहत है, तू चुप मार के चला, अब सबे 10 लगे हैं, पानी लगबू कि नहीं? अबे ना लगाओ। सथवा सथवा रहबू, तोहरे सथवा मनइवो जुटा रहिहैं, ना तो सब उहे बतलात यहाँ, सुरती खा खा किचिर किचिर थुकत यहाँ, हम कुछ करत थोड़ी यहाँ, तू जानती है। चाहे सुरती खाए, चाहे गुटखा खाए, बाबू वहाँ, बाबू बेरन छीटे, तू बेरनी खेते में रहबे, मनई के तू देखत रहे, हम जात तू हियाँ घर में बैठ के आराम फरमाबू। हाँ। मलकिन यहू घरे का तोका जाने में चाही। अब आराम आपे काम होता है, गैर के होता है। चाहे जौन हो, हमार मूड ना अबे बने ले खाए ले, दिन भे सोवे, दिन भे देखी तक सोते रहत ही। जितना तोका मनई बोलत ना है घरे का, उतना सर पे चढ़ी जाती है। अब इतनी जौन से 1 घंटा भर बोलता हूँ, अबे बोलता हूँ ना है। अरे तो का करें, बोले ना। नहीं, जाब गाँव को बोले, जे घरे में है, वह बोला जाए। जिम्मेदारी है संभालिए घरे। हाँ। हम ना जाबे धान लगावे, जा, जा बाप पूत लगाए आवा। तू चल दिया कि हम तोका जबरदस्ती घेरा के हम चार मनई बीच में हम बेइज्जत कर देबे का जान लो। इनका समझाई के इनका लिया चला। तू चला। हाँ, चल। पानी लेके आओ। हाँ, पानी लेके आवत है। चल, चल। चल, धान लगाओ, बताइए। लिया जा। चल, चल। लिया जा। धान लगावे ना जाइए। जानत हो, घरे में बैठ के जानत हो, खाइए, सोइए। बाबू हो। हाँ। हमें लग गया थकाई, ले जोत ना पाउब हम। जोता कि ना बा, एका जल्दी जल्दी एका गोड़ देवा, पानी देखत आ, टिकत ना बा खेते में एको बूंद। अरे, जानत हुआ। पानी हम रोक लेब का, बतावा। एका जब गोड़ देबे, ओकरे बाद हेंगा उठे तब पानी टिके। जा फिर हेंगा उंगा लावा। हेंगा उंगा ना लेके आओ। हाँ। ई वैसे तोका घेरा दे, वैसे सब माटी बराबर हो जाए, बस धान लाग जाए। सब हमन के करे हाँ, सब तोहन के करे के होए। हाँ, एका गोड़े रहा जल्दी जल्दी। बाबू ये दिहाड़ी वाड़ी लगाए। दिहाड़ी पे लगाए है। एक महीना से जानत हो खात है तो ओका बारे नहीं ख्याल है। हाँ। जौन काम। जौन जौन काम। कौन है बे? बताई। बाहर निकल, बाहर निकल। अरे भगवान, का भाई के है बाबू तो कई दिन होइगे हियाँ आए तो का? अरे आज आवत रहे बाबू, का करी? आवत है, एक महीना से होइगे लखत, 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 दुनिया के धान लाग जाता है, और तू आए के हियाँ ससुरारी में टिकान डाल के है, हाँ? अरे नहीं बाबू, गोड़वावे लागे खेत। खेत गोड़वावे लागे, हुआँ तो नहीं गोड़ा होता घरा। अरे तो का अपने मर्जी से करते, का जबरदस्ती करे के पड़ता है? हाँ, तो हुआँ जबरदस्ती करे तो कहबे कि हमार बाप हमका सतावत बा। झूठ ना बोला कर, हमरे बाबू ना कहेन, अपने खुशी से करत है काम, समझा? कहे हम सब दिन के ही हमरे बैठे खाना नहीं हजम होता है। यहाँ खड़ा हाँ, पूछा पहले। अच्छा बाबू, कहा कि नहीं? कहा काम करे के? इनका एक महीना से आए कि बैठे बैठे खात आए बिटिया, आखिर करे ना तो के करे? नहीं भैया, हमार बात सुना। हैं? बतावा। हाँ, सुन बतावा, रिश्तेदार घरे बोला, घरे में काम करेंगे। ई सार नीच हवे है, आ तू बतावा। का हो, तू पट्टीदार हो कि तू का आज बीच में जात हुआ झगड़ा लगावता? रिश्तेदार आवत हैं? रिश्तेदार का पानी पिए तो का हम बोलाए ना, आज का करे आया? हमार सुनते ना है, आपने जोता था। हैं? कबे तोरे घर, हमरे घर बोल चाल बाटे? बोल चाल ना, लेकिन पदे बोलत है यार, का गलत कहा था? नहीं तो हमरे परिवार के विषय में ना बोला। परिवार के बात ज्यादा सरके। अब आज के बाद ऐसन करा कि जौने कहा था वह होए, अगर रिश्तेदार की नहीं बुलावे को तो बुलाया, अब वहीं है, और नहीं तो इतना काम करा को तो वहीं है, नहीं का जान ले। अरे बाबू, आग लगाउना बाटे, तू ना जान। आग लगाउना, देखत ना हम आ रहा भाई। पकड़ा बस, एकदम सही बात बताई हम। सुबेरे रोकत रही जीजा, जिन जा, जिन जा, दीदी रोकत रही नहीं, जबरदस्ती आए नहीं। जबरदस्ती तो घर में ना करते हैं जबरदस्ती। अरे हुआँ ना करी है भाई, तोहरे डर के मारा। अच्छा, हाँ। तुम्हारा माँ बच्चे सुन बे, एक महीना से बेचारू देखत ही खटावत आई, रोज हम आज देखी थी। हाँ। वो दिन तो ले फोनो करे रहे। हाँ, फोनो करे रहे। हम जाई ना, ये भाव बहुत देख के हमका डरबो करत, हमरे पूरा घर। नहीं, नहीं, जा। हाँ। देखा बाबू, कितना आग लगाए रहे। हाँ, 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 हाँ। और एक महीना से जानत हो यार, बैठे बैठे जानत हो, यहीं खात हा, दाल चुर के, चाउर चुग के जानत हो, सब चुग गवा, जाए के नाम नहीं है। आखिर करे के? अच्छा बाबू, जब हमका बतावा। खियावे के रहन है, तो ऐसो कह देता कि अब हम तोसे सबसे उबियाए गए, हमरे घरे दाल चाउर सब चुग गा। अरे अब जा, जा अपने घरे दुआरे। ऐसे कैसे कह दी कि जा, चला जा, केउ कह दे? का करबे, नौकरवन की ना खटौबे, हम जानता ही कि गाँव बाबू के लगे कहन जाई मिले, यहाँ तू जौना खेत गोड़वावत है। सुन लिया बिटिया, तोहका बताए देत है। हाँ। एक दिन के मेहमान, दूसरे दिन बेईमान। हाँ। हाँ, जब आए के रोजे आए रही है, तो मान लो ओके कितनी इज्जत होए, जाबे न करिहे एक एक महीना, तो कितनी इज्जत होए, बतावा। हम कहत ही फिर हम, हैं? हमइन से भारू रहत, हमइन के कह देता, "बिटिया जा, जब हम चली जाई, त का करे रहबे करे?" ओसी ना है भारू, हाँ, तो उनके बिटिया ही हो, तो का हियाँ कुआँ खर करे कहता, खटावत तो हमका, हाँ, ले, हमसे जोतवावत, हाँ, मेड़ हमसे बनवावत, हाँ, तोसी का करवावत, हाँ, काहे बरे तू आए कि हियाँ टिकनवा डाए, अपने घरे रहो, अपने घरे ना धान लगावा का, खेत गोड़ा का, कौन आता? अरे, तो हमका मेहरारू के लालच आए, हम कहे, "तोरे आशा महू रहबे, तू ही अरे, तो इहो के लिए आए चला ना, कहत रहिए, छोड़े आए का तू?" अरे, तीसरे दिन मैं यार रात में तीसरे दिन मैं तो आए, आदत खराब चाहिए, जान ले। तीसरे दिन ले पहुँचे रहबे। एक हफ्ता पहले कह रहे, अरे, तेनहू के बाप पूत कह दे चाहे कि हम तोका तो बैठा हम कहते वो कहा तब तू जनबे। हम काहे कह देबे? चाहिए। अरे, तिनका ना जाने चाहिए, जौन खटावत है। खटावत है, जमा दे सोचा। तीसरे दिन पहुंचा रहबे तो खटाइए आई के। हम मेड़ बनवाए 1 बीघा, ओकर बाद पानी भर के ले जोतवावत है। हाँ, ई सब करे के पड़े, जब एक एक महीना रहबे तो करे के पड़े। हाँ, तो ना आई तोहरे किए, ना आई भाई। हम ई ना कहत है कि हमरे हियाँ जिन आवा, एक दिन के मेहमानी होत है। हाँ, तो ओकरे बाद रात दूसरे तीसरे दिन तो जौन मन कहे करउबे। हाँ, जब महीना में 10 दाँव तू मान ला उते जात रहबे तो जानत हो कितनी इज्जतिया होत है। इज्जत उतरवाए ले, कपड़ा लत्ता नास कर डाले, और जौन अटे चला घर हूँ धान लगा। ऐसे चल घरे। और अब बिना पूछे अगर आया ना, तो अबे तक तोका समझावत है, तोका जुतियाउब भी हो, जान ले। अच्छा बाबू, का कौनो जरूरी रहा ना, जौन पिछवा से लात मार दे? काहे न मार दे? बोलो जिन, मूड खराब है। जान दिया, गुस्सा आग लगी रहा, जौन चीज एक अब थोड़ी एकदम आवाज ना निकले के चाहिए, नहीं तो फिर अब आई। अरे मान ला भाई, लाग ओग बहुत फर लाग जाए, सरके चला जा, कहाँ से बोल जिन तै। चल, ही लागे चल। चल, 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 अब नहाए वहाए ले रखे, अच्छा, तो साफ हो पहले, तो फिर जइहैं। बोला जी, बस इतना ध्यान दे, आवाज ना निकले चाहिए, मूड एकदम खराब है। कितना मूड खराब है यार? फालतू जिन बोला, हाँ। तो भाई, तो? फिर रिश्ता तो हमारा तो खत्म हो जाए, इतना जान ले। हाँ। समाधि अब यह जान ले मेरा। कितना समाधि हो गया? चल, ही लागे निकल। हाँ। मारा रहा दे बाबू। इज्जत खराब है। रहा दे, बोला जिन बाबू। जाए दे, चलो। तब गा नहा पे जान, चल जाए। जिन नहाए, वैसे चला जाए। चला, चला, हल्दी, हल्दी। बाबू, बैगिया ले आओ। बैगिया उगिया मारा कोनी। सीधा चली चला, बैग से गाए। जाता का? हाँ, लिया जाता। लिया जा यार, सब जितना खौतन ना, उससे ज्यादा खटा ले। चूतिया है यार, ये बतावा, दमादे काम करा के चाहिए, तारे नहीं चाहत होते। सब बहुत छटा कुर्मी है। हैं? हाँ, पूरा गाँव में बहुत ए, और एक झगड़ा लगाता जाइए, इनके चलते हम ना आवे पाई। झगड़ा लड़ाओ तो तू ज्यादा लिबी लिबी ना करा कर, तीसरे दिन लेके झोला तैयार हो जा, तो समझो कि ना, तोरन चलता ना आई थी। कहो, फोन, फोन क्या, का हुआ? हाँ भैया, फोन माइन करे रे, का अरे तो यार, हम इनके समझाए दो, तो का जरूरत है बाबू को का करी भैया, तो खटावत हम देखा ना गवा यार। चला, झगड़ा लगवा जाए बोला यार। क्या यार? चला, हटावा, छोड़ा। चला, सीधे चला। हाँ, इनके नहीं आया तुम दोबारा। बैगियो ना ले देत, हाँ। चल, चल, चला बस। रुक, कैनल का गोड़ हाथ धो ले। हाँ। और खेत में बेरन छीटे का है। हाँ। तो पहुँच जाए, मनई देख ली, तू एक चीज मिलता है कि नहीं? अरे, तो आज कम से कम आराम करे दे। आराम नहीं, मनई हुआ बिना हाँ कालीन से। आराम ना है, हराम करी है आप सबको। हाँ, सीधे सीधे पहुँचा खेत में, जा, गोड़ हाथ धोवा। मतलब फायदा उठा लेन हुआ के। काम बता देता हाँ, चला, चला। तहूँ चली जा, उनका मुंसियानी कहीं चली जा, ओकरे यहाँ, डकटैनिया की है। ओकर दुनो जन बोला के तहूँ खेत में पहुँच। चला, पानी उनी भरा, जोता वोता। हाँ, सब जोता वोता फेंटा, जल्दी जा। चला, ठीक है।